अरे हाँ। अरे हे नदीगाड़े, पहिले एहर सुन। अरे, अरे, छोड़, छोड़। अब बतावा, अब बतावा। देखा हे, ई बता, एक्को कौनो तोरे लाज शरम बा कि नाई? हमरे केथा लाज शरम रहे रे, तोहरे लगई चाहे ना। भैंसी के नाई आए के गांव भर गांड मटकाई है, ना शादी ना बियाह होए के आए के। तोरे गांड नाई बा, तोरे गांड नाई बा, सबकर तू गांड निहारत है। कहा थे कायदा चली जा, समझो? नहीं, का करबा? जवन आए के गांव भर से पटी हो, घूमबू हर हर खाली बिना बियाहे ना, तो तोसे पटी है का? रुको जरा। पटबू का? अबे साले। तोसे पटी, अब भाई हम पटी। अरे, अरे, हाँ, पटाइबे। आज हम ना इनकी मौसी के लिलगाह ले जाए, इनकर सबके रंगदारी कुल छोड़ाई देब। आज हम एके ऐसन काट के और छांट के ऐसन सीधा करब ना कि इनकर सबके बतावा, बाप यहाँ बनवाए है रोड, अपने में तो कुल जाली छेक लिहिन, धुंध गाड़ दिहिन और हमरे में कहीं रोड खोल दिए हैं। आज ऐसन एके छांटब ना कि उन्हों सब का जान दे। केतना बरसे हन भगवान, तबो ई सरवा कटत ना ह। का लखत है बच्ची? देखत है का, घामवा में एकदम छाँट ही ना आवत है डरवा। घाम तो है देखात, देखत ना है, इतना बदरी हो गए। हम कहे चली तनी सम सोझ कइ दे आपन खेतवा। अरे कितना सोझ करबे? हाँ? कितना सोझ करबे? कैसन कितना सोझ करब? इतना सोझ बा तब। अरे तो एक काट के तनी अब जानत है खेत हो गए, अब हुआं तक रहा, अब तू सब आपन भाई घेर ले है, हमहू कहे आपन काट कूट के सीधा कइले, एहर से रास्ता फास्ता बंद होइ जाए। रास्ता बंद कहो तो। हाँ, अच्छा, हाँ। रुका रहा, सोटा के सुरती उरती खाई ले। हाँ? सुरती उरती खा ले, तब आराम से खोदत रहा। अच्छा, अच्छा, सुरती लिया है बच्ची, दे, हाँ। दे, दे, खाई ले, दे। कितना, कहाँ तक कटबे? अरे बच्ची, अब जानत है तो तोन्हन आपन तक कब्जा कई ले है घेर घार के, तो हम कहे यहू काट के डांट मेड़ एहर खतम करी, सारे झूठे आवत हैं कि खांचत की जात हैं, हम कहे एके खतम कई दे पूरा मेड़ ही हर से रास्ता ही, ओकी आवत जात जाई है। अच्छा। पूरा। हाँ, तै खियावा जल्दी, हमें मेहनत करे के मजे के। अच्छा, मेहनत करे के बा, वैसे जान ला, लागत बा बहुत हरिये काटे चला आवत हा। के हरिया? ओ हरिया है। अरे तो ये अब खतम करब, जनते है, ई कुल डांड़ मेड़ एहर से खतम करब। हम सोचत है कागज जैसे तू सब जाली घेर ले है, हाँ। वही बगल से हमहू गड़वाई के जाली घेरवाई देबै पूरा, कब्जा कइ लेबै एहर, एहर से रास्ता बंद कर देब। जब ओहर रास्ता और ओहर हइये है, तो का जरूरी है यहाँ आवे के? मतलब मेड़वा खतम कर देबै। हाँ, और का? जाने? हाँ। चला हटा, अच्छा हम काट लेते नहीं। ए, नपत रहा तो देखे रहे, हमें तक गरहा खूंटी हमार तक। ई कर, खेतवा। वहाँ तक गरहा? हाँ। तू ढेर जानत है? नहीं, नपत रहत रहे, खूंटिया में गड़ी रही। हाँ, तो जब नपत रहा, तब नपत रहा। जा, अब जा, घरे जा। मतलब खोदत हा नहीं? हाँ, खोदब हम। 1 घंटा तक रुकबा ना? अरे, अब जब तक कि पूरा खोद न लेब, तब तक तो रहबे करब। ठीक 1 बा। घंटा का दिना भर अब इहे करब हम। खोदत रहा। हाँ, ठीक, ठीक है। हाँ, जा। खोद ले पूरे, जितना मन का उतना। आवत है भाई। तै का कहवैया है बच्ची? आवत है, आवत है। हाँ, तो जो। आवत है। तोहार दीदी कहाँ गई? अब है आई, जरूरी रहा का तोहार? जरूरी है, तोहार दीदी कहाँ गई? का करबा हमरे दीदी के? एक बुढ़वा जौन तोरे दुश्मनी ना चलता? हो छिनरा, जौन पी के दादा है। उ छिनरा है? और का जानत हबे, तू नाई जनता का? नहीं। उ एक नंबर का निठल्ला छिनरा बुढ़वा बा, बहुत हरामी बा। अगर उ हमरे सामने पड़ जात है ना, त हमार त ऐसन खून जरत है, मन करत है बस ऐसे कॉलर पकड़ी और लगाई दुई हाथ की। हमार कॉलर है? जैसे बतावत रहे। अच्छा, ई बताओ, कमवा का बा? जौन के डरवा देख जात हूँ, फरसा ले ले, हवा डरवा पूरा छटकावत बुढ़वा। हौ हमरे खेतवा वाला? हाँ, हाँ, ऊपरा वाला। तोहे के बताए से? हम देख का आए हैं। तो मना नाहीं कइ सका है? हम करे कहा था, ऐसे पूरा खोदने आई। ऐसे कहे से? हाँ। एक मिनट रुका तू। अब रील बाद में बनाए, पहले हमरे दीदी के लगे चला। हमहू चली? हाँ, तू चला। चला। चला जल्दी। दीदी, ए दीदी, तू कैसन हमरे पिछवा पिछवा घूमत है यार? तू ही कहू है। अरे तो हम ई नाय कहे कि तू हमरे पीछे पीछे घूमा, ई कहे कि तू हमरे साथे साथे चला। अच्छा, तो सथवा था तोरे? तो हमार दीदी, ए दीदी, हमार दीदी पता नहीं कहाँ चली गई। एक काम करा, तू हमरे साथे चला, जब तक हमार दीदी आए ना तब तक तू बुढ़वा नदी गड़ा पूरा डाँड़ खोद ना। चला हमरे साथे, जब दीदी आए तब देखा जाए। अरे जल्दी आओ तू। ए नदी का कवन है ये भैंसिया? हैं? अरे नदी गाड़े, तो तै पहले ई बताओ नदी गाड़े बुढ़वा ताई, ई तोरे बाप का लिखौटी हौ का, जौन आइ के अपने माई मौसी के छाटत है खड़ा होई के? अरे हे मोटकी भैंसिया, तोर हौ का रे? तोहन तो अपन घेर ले है ना? नाही, तोरे मौसी के बा, तोर बा, तोरे माई के बा, तोरे बहिनी के बा, तोरे बहनोई के बा। हाँ। कुल तोर आइ के यहाँ खानदान लिखवाई के गवा है ना? आई हो तू यहाँ नवासा लइका, जेकर हो ओके भेजे तब न उ जाने। हे देख, हमरे दीदी के ना, तू हमरा चीज भवा, ठीक बा ना? हाँ, त अपने दीदी भेज रे, तई का आवत है मोटकी भैंसिया? तई काहे बदे आए रे, ये खोदे बदे, बताओ। मारा बुआ। ई बता, एक्को कोनो तोरे लाज शरम बा कि नाई? हमरे के लाज शरम रहे रे, तोहरे लगई चाहे ना। भैंसी के नाई आए के गांव भर गांड मटकाई रे। अबे साले। बियाह होए के आए के। तोरे गांड नाई बा, तोरे गांड नाई, सबकर तू गांड निहारत है। कहा थे कायदा चली जा। समझो? नहीं, का करबा? जवन आए के गांव भर से पटी हौ, घूमबू हर हर खाली बिना बियाहे ना, तो तोसे पटी है का? आय? आय? पटबू का हमसे? रुको जरा। तोसे पटी, अब है हम पटी। अरे, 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 हाँ, पटाइबे? मारा भी फरसवा कहीं ना। तोहार तोहार धमकी हमके डरवावे वाला ना हो, ठीक बा? तोहरे धमकी से हम ना डरी जाब। और सुन, अब हाँ जात है अपने दीदी के बुलाए के लियावत है। अगर अपने मौसी का औलाद होबे, तो यही खड़ा रहबे, ठीक बा? एक चीज बताई दे ना, हे जौन झोटिया हवाई झई लागत गया बताएस ना, एकरे जवन चक्कर में हऊ, हमें लागत इहू ते पटाए है का रे? आय? जवन तोर माई पटावे, यो के तोर बहिन पटावे, तोर बिटिया पटावे, हम का करे पटाई? अरे बाप रे बाप, भैंसिया के तो भैंसा ना मिला था, तो यार देखा, का कहत निर्धार ले घूम थे, बता। हे नदी गाड़े। अरे हे, तही गए बताए है ना? आय? ऊ का बताए? हमार खेत बा त हम अपन खेत ना देखे आए कि हमार खेत। अच्छा, ई बताओ तो ना, तो अपने जाली घेर ले है न रे? आय? जाली घेरा है ना? ई डड़वा तोरे दूसर के बाप का है? नहीं, तोहरे मौसा का, समझो? हाँ, तब हमरे मौसा के हौ ना, और अगर हर दिखाया तो तोहर गोड़ काट ले। अबहीं तक हम बोलत ना है, समझो? नहीं तो जवन ही लिपस्टिक आई है लगाई के ना, अब हाँ कुल छोड़ाई जब हम बताई देत है तोहार। लिपस्टिक देखबा तू? हैं? लिपस्टिक देखबा? लिपस्टिक देखबा? लिपस्टिक देखबा रे? अरे! भाई पटक। हमसे तो बिल्कुल बाजा मत, कहे के तहार ना, दोनहुन हाथ त हमार कई हाथ, ठीक बा? और जितना कह दे बुढ़वा, उतना ही करे तई, ठीक बा? काटा ब्रेक, आओ, गोड़ बढ़ाओ, आओ, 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 काटा बढ़ाओ, आओ, बुलाओ, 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 बुलाओ। ठीक बा। काट दे, काट दे नदी गाड़े जात है अपने दीदी बुलाई के लियाए। आज नदी गाड़ू हम बढ़िया से बताई। पहले तो हमारी दीदी कहाँ चली गई बा? दीदी, ए दीदी, ए दीदी, बड़ा बौरात जात कहाँ गई रही तई? पिछवाड़ रहे। पिछवाड़े तू का करत रहू? वही बैठित रहे। बैठी रहू तो तोहे कुछ ध्यान बा कि नाई बा है? कुछ होश ठिकाना रहत है कि हमरे घरे में का होता, हमरे खेते में का अरे होता? कहना क्या चाहते हो? बात बताओ का भा? बात यही भवा कि उ नदी गाड़ा जौन बुढ़वा बना छिनरावा अपने बगलिया वाला, पी के दादा पूरा मेड़ छाटत है। आपन? हाँ, आपन। वो आपन का छाटत है? और कब से तोके हम हेरत रहे, जब ना मिली तो हम अकेले गए, हमसे इतना झगड़ा करे, चल, चल, तुरंत चला। चल। ई गोजिया का करबी दीदी? ओकर गड़िया में नाई बैठा है। हाँ, चल तुरंत। अरे मम्मी रे, बाप रे। कौन मारेस रे? हम मारे हैं। तै मारी है? अरे, ए नदीगाड़े, पहिले एहर सुन। अरे, अरे, छोड़, छोड़। अब बतावा, अब बतावा। ये देखा है, अरे, हे नदीगाड़े, तै ई बताओ, दीदी चापे रहू एके पहिले, अरे। ए बुढ़वा, रुक जा। एक दइया ना। अबे रुक जा, पहले तनका सा आराम से रुक, पहले रुक, हे हथवा हटाओ। ए, अब बैठ आराम से। कल तो मुड़िया खमहू बैठ जाए। हाँ, बैठ। नहीं, नहीं, जाए तो बेचारा सांस रुकी जाए। हाथों पकड़ो, हाथों पकड़ो, हाथों। अरे भैया रे। हाँ, अब बतावा, अब बतावा, और खनबा? आय? और खनबा? हाँ, खोद अब। खनबा? अरे भैया रे। खनबा अरे मर्डरवा? मौसी के लीलगाय। मौसी के? आय? अरे हे नदीगाड़े, पहिले एहर सुन। कह दइया तो खनबा और? और खनबा? एक चीज बताई दे ना। हाँ। कहा थे हट जा, जा। नहीं, का करबे रे? अरे नहीं, तोहर का करबे? एक काम कर, चल, चल आज एक काम कर, ले चल घरे। का करबे दीदी, घरे ले जाए के? चल बतावत है, पानी बरसब ना। चल उठ बुढ़वा अब तई। और चुपचाप ना। पकड़ ले, पकड़ ले। एक दइया ना, 1000 दइया समझाए रहे कि बुढ़ऊ इतना अत्याचार मत करा। और इतना अत्याचार जिन करा। हे, इतना अत्याचार मत करा। अब चल। लेकिन चल अब तई घरे, अब का अकेला ना मिलबू, उ तो उ रहा छोड़ दे। कहा थे छोड़ दे, जा नहीं तोहर सबके उ हाल करब ना। अब तो मिली है। ओसे अब बढ़ के तो मिली है। ओसे बढ़ के तो हमने तहार हाल कर। चल। चल। चल ले चल। चला तू आ। ले चल। छोड़ दे, कहा थे हम। छोड़ दे बुढ़ऊ, काहे टेंशन लेहे है? इतना बढ़िया छोड़ब के जीवन भर याद रखब। कहाँ ले जाता तुम रे? हाँ? बैठा। का चुचुकि गा है बुढ़ऊ, एकदम से ही होता जना तोहार फूट गया बाबा। हट, हट। पकड़े राजा, छोड़ दे ना। हट, ए। बोल बे रे। हट। बोल अब तई, बोल बुढ़वा तई। अरे दीदी जी। ई बतावा, जब वो खेतवा के छिनरा। जब खेतवा के पूरा बट गया बा, त का करबी दव के काट रहा डरवा? ए दीदी, एक ठे बात बताओ है। एके बुढ़वा छिनरा कहीं हम बैठ के बतियावे बिना लेके आए हैं। का चिल्लात है, का चिल्लात है? जैसे दूध पिया था ना भाई। हमरे अगवा, हमरे अगवा हटा। ई नदीगाड़ा हमार कपड़ा गंदा करस। अरे, इतना साफ सूफ से नहाई धोई के एक चीज बताई जाई ना। चलो ठीक है, हम डांग ना खोदब, ठीक है? अब तू सब जा और हमें जाए दे, ठीक है? नहीं, डांड जिन खोदा, लेकिन जौन खोदे हया, ओके पाटे के होई। हाँ? जो खोदे ओके पाटे के होई। अच्छा, एक चीज तोहन बताओ, हाँ। तोहन तो आपन व्यापार लेहे हा, तो हमरे बिना काहे तोहन मार करे है रे? उ तोहार ना हा। तब केकर है? तुआ कागज रे, सब, का कहा जाता? सरकारी। हाँ, सरकारी है। हाँ, सरकारी आई जात है, बोला बिदा मोहन आई पिरा, पटर पटर कह दे बोला के, तो मार के तोहार दांत तोड़ देब भाई। नहीं चुपचाप जौन हमार दीदी कहत ना, सुना बैठ के। ओके, बोल पूरा दीदी। पाट दिहा। अब बैठ जाए के तुरंत। हम पाटब? हाँ। जाते पाट देते, जाते पाटत है। अच्छा, एक काम करा, चल, चल लिया, चल। कहाँ लिया? उठा, उठा। कहाँ? चल, पानी पिया दे तोके। हाँ? पानी पिया दे। पानी पियाओ, उआए के रहा दे तुम्हें। हट। ए, नदीगाड़े, ओ भाई, एक लात में ना, तो पूरा फाड़ के छितराई जाए, फिर केहू के ना देखाऊ लाए ना रह जाबा। तू ढेर बोलत हऊ टिपिर टिपिर ना। भगवान हमरे मुँह दे हैं, तो का करब अपने मुँहे का? का हो रे? कैसे छोड़ रे, खिया मार, अरे भैया रे, ए, जाए छोड़ रे। दीदी, हमें जीन डाल। चल, इतना कर। ए, हर ऐसे। कहाँ ऐसे? कहाँ, कहाँ रे? आ, नदीगाड़े। अब अच्छा भाग के कहाँ जाबे? करीब पहुँचे के लिए निकाल ले जाए। लेकिन इन्हें सबके छोड़ब ना, बारी बारी से इनकर सबके ना हम देखा ऊ हाल करब ना कि एनहू सब कहाँ जानी है। जवन लियाई है पानी में हमें फेंक के गई है ना कि मौसी के लीलगाह ले जाए। ई मोटकी भैंसिया का अकेला जहाँ मिले एक्कौ दिन ना, कि एकर हम बलात्कार कर देब। और ऊ जवन आई है ना, हाँ, जवन आई है, जवन एक सदिया भाव उनका। हाँ? का? पानी उनी ना लिया रहा का बुढ़ऊ? हाँ? पानी उनी ना लिया रहा? का करबे? बच्ची, का भा? ज्यादा प्यास लाग रही, कहे रहे, खोदे खोदे थक जाबे। हाँ, हाँ। हाँ, ज्यादा पियास लगा रहा ना? तोहरे नाहीं लगा है? हाँ? नाहीं लगा है? तोहरे नाहीं लगा है? अम्मी! अरे बचा ला! अरे! ला, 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 नहा, ना, अब ठीक भा ना? ठीक भा ना? क्यों रे? चल, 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 चल। चला बुढ़ऊ, अबकी किच्चा में डुबा है ना, अबकी तोहका हम इनारा बुलवाई।